का सढ़ुआइन, तू बारी नहीं पावत ये है? जलत गवा जीजा, हमका कमजोर समझे हैं? नाहीं, कमजोर कहाँ बाटू तू? तबे त इंजन गरम होइ जात रहा। ई कौन गाड़ी लाया है? ए, तोका देखात ना ने कौन गाड़ी आई? तो हम एह पे बैठ के जाई नइहरे? का भा? शरम लागत यह, दूसर गाड़ी ना लाए, का जनी का वही लेके चला आए हैं आधी आधी गाड़ी। नहीं, तोहरे बिना KTM गाड़ी लेके आई हम। चली है, बड़ी शरम वाली बनी है। साइकिल खान देखात यह है। अब बाप तोहार बिक्की लेके बाजार करे जात रहत, नाही शरम रहत अब? अरे तो हमार बाप जात रहन, हम ना जात रहे, ठीक है कि नहीं? अरे ले, बतावत या। बैठ का कहती, अपना का कहती, वो सीखे जात रहो ब्यूटी पार्लर का कहती, लेके आई के, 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 के। अरे हम कहा तई मनई बैठे वाली गाड़ी ना आई, सामान ढोवे वाली गाड़ी है। तो कौन तू का कहती मनई नहीं है, वो सामाने तो हूँ। अच्छा बैठबू कि ना? तू ज्यादा ना बोला करा, ठीक है कि ना? ना ले धरा एक। बिक्के बैठ के जाई नइहरे हम। बैठा भाई, देखा, ऐठी देखा, तुरंत पहुँचत है कि लेकिन नइहरे तोहरे की। और संभार के चलाया। ना, ना, तोहरे का अथी माई के ऊपर चढ़ाई देब हम। फिर बोला ढेर के। बतावत यह। रास्ता खराब गया है। कुछ भुलान तो ना, ना याद कर लिया। नहीं भुलान ना, ना कुछ, चला। हाँ, नहीं तोरे जाए बाद फिर यादो आवत है। स्टार्टे नाहीं होत या तो उसे चलउबे कैसे का? का भा, ऐसे पहुँच जाबे का? तोरे बैठे तो लोडे ना लेत, ये साने के अभी किए ही पता ना का होइया है। तो का करे का लइके उहे भया है? तो जवन मिले उहे तो लाउब। ए, तेरी की। हाँ। चलते एक ही भैया ताई चांदी के राखी ले लेता। हाँ भाई, यह एकदम करिया कलूटा चली है, तू चांदी के राखी बांध है। तो का भाजी करिए रहे, उ राखी ना बांधत का? ओकरे शरीर भरे में चांदी चमके, अब हाँ। पूरी शरीर करिया दिखाए। जैसे तू कहा तहा। कौनो इसे सस्ता बांध दे, समझू, धोती दई है 500-600 रुपये तलक। अच्छा चला। मिठाई में लड्डू ले ली? का होई लड्डू, छेना लेबक लड्डू? अच्छे, चला। साढ़ू हन का? आओ चला देखी तो। कहो साढ़ू, हियाँ कैसे? अरे यार, बिक्की मा गरम होइ गया हो। जब मेहररुए बुलेट पाए, बिक्की गरम होइन जे। अरे भैया, कैसे बोलत हा तू? अरे, तहा लोडे न थाम पावत हो, हम जानती ना। वैसे हइया, यहाँ गाड़ी मांगे गए रहन, दूसरे कौनो ढंग से गाड़ी लौक ले बिक्की आए हैं। अरे, तो हम कहत है, जेकरे जवन रहे, उहे दे। तोरे बिना हाईवी गाड़ी ना मिले हमका। ऐसे रुकत रुकत चलबे फिर? अरे, ठंडवा ठंडवा चलब का, कैसे यार, पता ना। स्टार्ट ना होता है का? स्टार्ट होत होत। तेल है ना होए तो वो कुछ पता हुआ है। कहा तही? हाँ? अपनन गाड़ी से लिया चली इनका। तू एक आवा ठंडवा ठंडवा तो रास्ता भरे में रुक रुक। अरे हाँ, बता बता हाँ। एक काम न करा। हैं? सड़वाइन हमरे के भेज दें, लिया जे। नाही, वो तोरे के न जाइए तोरे साथे। काहे, का भा? हम दोनों जनी साथवा चलता ही ना, तू आवा लाइक बैगिया। ले, चली जा, हम जाते घर, लौट जाए घरे अपने। अरे बैगिया तू लइके आवा कहत ही ना। यार सड़ुआ गुस्सात काहे है यार? का तो हम लइके भाग थोड़ी जाते ही। नहीं तो हम भाग थोड़ी जाते ही उनका यार, बैठाए दे वो हल्की वहाँ थामू ले मार गाड़ी। अरे तो हमारा इंजन ना गरम होती है समझे, इंजन तो है गरम होता है। फालतू उल्टा सीधा बोलत है यार। ऐसा करा बिट्टी, चला तू सब केहू, फिर हम सब आऊ का करी, जाए न दइहे साथे, संझा ताई पहुँचब ऐसन। तो हाँ, सब जनी जब जब राखी के त्योहार हो ना, तब तब एक ही टिटिम्मा होत का आवत ही। कौन टिटिम्मा होत है बतावा? सुबेरे के निकरा, दुई दाईं तो रुक चुकी गाड़ी, तीसरी जगह रुकी बाई, अबे पता ना कै दाईं रुके। राखी सार अबे एक हफ्ता है, एक हफ्ता तो पहले नैहरे चाही जाए बिना। अच्छा साढ़ू भाई, एक बात कही? हाँ। ये बुलेटिया पे तो एकदम हीरो लागत है कसम से। अबे यार, फालतू मजाक ना उड़ावा, ठीक है? अरे यार, हेमा कौन मजाक उड़ावत है? हाँ। जमत है तोहरे ऊपर बुलेटिया ही। अपना तो पाई गया है बढ़िया पढ़ी लिखी सड़ुआइन, नौकरी सर्विस है, एकदम आराम से उड़त खात है। अरे तो का करबे, हमरे किस्मत में रहा, अब तोहरे तो किस्मत में बुलेट रही पाए है। कहत ही तनिक होश में बोला, हम बुलेट ही। अरे सड़ुआइन, अब हंसी मजाक न करी। चलते ही साढ़ू फिर हम। चलते नहीं। आवा। बैठ, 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 स्टार्ट भैया, बैठ। चला। ऐसे है सड़ुआइन तू। आऊ का? आराम से, नहीं तो लइके चला जाबे। अरे देखा, रेस लगाए ले लगावत हो। आवा। अरे जगहिया ना, नाचन पीछे चलावा। अरे तो कम थोड़ी रहब का, बतावत या। अरे हाँ भाई, बुलेट ले यहाँ ना। कहो साले साहब, अरे निकरबे बहरवा। जय राम जीजा। जय राम। अंदरवा का अंडा देता यार, हम सब आए ही हैं। अरे तो यार का करी यहीं बैठ के? अरे कितना देर आए होइए। ई बतावा। हाँ। बड़के जीजा आवत रहन, नहीं पहुँचे न बे। अरे वो बिक्की से आवत है यार, ओके बार बार इंजने गरम होइ जाता है, वह ठंडवावत होइए का तो। सुनत यहाँ? अरे जीजा, अरे आया, हम पानी पिए के लेके आवा। और हाल चाल बढ़िया है सब? सब बढ़िया है एकदम। अरे आराम से यार जीजा। जय राम जीजा। जय राम। नमस्ते जीजा। ले। नमस्ते। बैठा कुर्सी पर। का हो जीजा? अरे हम कहत ही यार, अपने बिकिया के सर्विसिंग कराइ ल्या यार, मोबिल रहत नहीं, इंजन गरम होइ जात है। के कहत है इंजन गरम होता है बे? यार नहीं, छोटके जीजा कहत रहने कि उनका इंजन गरम होइ जाता है, जौन आटा है, वो सोतवा सोतवा लेके आवत है। अरे तो इनका कहा ही दिया, इनका काम का बा है? अरे यार, अपने तो बताया है। बतावत है। वो मोबिल वोबिल सब पड़ा है वो में। ले ले, पानी पिए। तो पान पिए बिस्कुट? अब इहे रहबे भा, अबहीं देखा मंगा देबे, अभी तो रहत जाबे। हाँ, रहत जाबे, रतिये मंगा देबे। अरे नाही यार, अब देखा, अब अचानक यार बताया है तो व्यवस्था ना होइ पाए। को मतलब हम सब एड़ा पेड़ा लाई और तू यहाँ बिस्कुट खियावत है। तो वह कहत रहे, वह लड्डू लाई ले। का करे लड्डू लौके? तो का लाई है? अरे रसगुल्ला चाही, समझत है कि ना, वो छेना वाला। और सब ठीक है? हाँ, हाँ, सब बढ़िया है। पनिया देबे? या बा यार पनिया। हाँ, तो पिछोरवा धरे रहबे तो के जाई ले पिछोरवा पनिया? दीदी और एक पनिया दे जा, पी ले। तो कहो जीजा। हाँ। ये हमका लागत दूसरे के या कपड़वा का यार। अरे मतलब टेलर ढील से दे तो दूसरे क होई है? नाही, हम कहे कबो इस तरह मतलब ढील ढाल ना पहिनत रहा है, हम कहे मंगनी होए के जान। नाही भैया, बताई ना। हाँ। कसस सियत रहन के पैंटवा शर्टवा फाट जात रहा, नहीं बिना कहन अबकी ढील ढाल सियो तो कुछ दिन चले। हाँ, 10-15 साल चले। असल में एक कपड़ा सियावत हैं, तो वह नहु पहिनत हैं, इनके बबुओ पहिनत हैं। अब साढ़ू तनी सही से बोले, हम बता देते ही। अब यार तब ढील से हैं, अब तोरे बाबू थोड़ा मोट है, उनहु खोई जात है। जैसे अपना पहिरत होबे। अरे यार जीजा, हियाँ देखा झगड़ा लड़ाई न करा। अरे यार कैसन बोलत हा, देखत हा, मतलब यहाँ ससुरारी आई, इज्जत पानी कुछ होता ना है ना ससुरी क्या। अरे यार हमसे तो इज्जत पानी करत ही, अब वो बोलत हा तो बोले जा उनका। जा व्यवस्था करबू, राखी ओखी बांधबू। फटाफट बांध, निकल चला जाए, जोरे रहे। अरे रुक्या आज। कहो साढ़ू। हाँ। बैग वैग इतना बड़ा ला, हम तो कहीं रहबे 4-5 दिन। अरे तो मूड़ रहे तो रुक जाए, का ये कोनो। कहो जीजा, का बनवाई आज? कहो साढ़ू, अरुई का रेट है? हियाँ हम बाजार करत ही यार। अरे यार, हम कहे बेचे तो जाते बाजार में यार, रेट तो पता होए बढ़िया भरता। अरे तो बेचे जाते, हियाँ ससुरारी आए, तू हमके अरुई भंटा के रेट पूछत है यार तू। अरे हम कहे बढ़िया भरता बनवावा जाए यार। अरे यार जीजा, हम कहत ही खाइन क होए तो लाइके बनवाई यार, हमार रेट से का मतलब है? अच्छा, कोहड़ा का रेट है? ऐसा है, मूड ना खराब करा हमार। तोका जौन बनवावे होए बनवावा, ठीक है कि नहीं? अरे तो हमरे ऊपर काहे गुस्सा आता है यार? अरे तो का पूछत है, का बनवाई, हम कहत ही। अरे यार, हम कहत ही बाजार करत है, पूछ लेन तो का दिक्कतिया है? हियाँ हम बाजार ना आए, ससुरारी आए। हमसे कोहड़ा, आलू, भंटा के रेट पूछबे तू। चाहिए पिया हो जीजा। मारे है, मूड खराब कर दे है। वो कद्दू बनवाई दी। अरे ना है यार, कद्दू रहे दे। तो मटर पनीर बनवाई दी। अरे ना है यार, मटर पनीर रहे दे। ले ले कटोरा तेल लगाएंगे, पूछ ले का बनाई खाए बिना, पूछ ले तेल लगाई के। अरे तो यार, कहाँ तेल लगावत है? तुहू तो है खाबे जौन बने। एक काम करो भैया, नहीं से पूछ ले, हमसे कुछ जिन पूछ। नहीं, नहीं, इनके तेल लगाई ले, पूछ ले भैया का बनाई, का खाबे? तू अपने तेल लगवाई ले। अपने लगवा यार, लेते। शांत रहा जाते। अच्छा, तू ही बता दे यार जीजा, का खाबे? अरे यार, अब तोहरे हियाँ आई, अब का हम बताई? यार, हम अगर जानत होते या होता ना, तो हम कल आई जाइत। अगर हमका पता हो तू आवत ना, तो हम अउबे न करित। एक काम करा, दोनों जने चला जा, बाद में आया फिर। अरे, दू जने का है, हम ही चला जाई। झगड़ा ना करा यार। नहीं यार, इनके बोली देखा था हमेशा टेढ़ी मेढ़ी रहत है का वह। एक काम करे, जब ये आवा करें तो यार इनका व्यवस्था अलग करा करे, हमारे अलग। तू जाए वहीं बढ़िया नदी किनारे हुई कटकी लगा, इनका दे दे कटिया ठंडी वाली, और जाए वहीं मछरी मारे नदी किनारे। एक बात है, तू जाए बाजार में सब्जी बेचे हुए चिल्ला चिल्लाए, वही तरह यूं चिल्लाता है ये। शांत रह जा ना, दीदी क बुला दे। का करे उनका बुला देबे? हैं? हमारे झगड़ा शांत हो जाए तुरंत ही। एक काम करा साले साहब। का जीजा? हमका कुछ मंगाइ ला होटल से खाना खाए बरे। हाँ। अब इनका वह तावा पे आलू पियाज भुजरू धइ दे और का भाई थोड़ी कौनो व्यवस्था से रहाई दे। नहीं। अरे बैठ जा, का टहरत ह? मतलब खड़ा है, कोनो दिक्कत है का? नाही, दिक्कत कुछ नाही ना। यार, बारिश हो जाए, माछी बहुत लागे लागत सर। बारिश से माछी नहीं लागत में। नहाए न हो, बेहोशी लागत में। यार, तू ही तो नहा, नहा। का सड़वाइन, तू बारी नहीं पावत ये है? जल त गवा जीजा, हमका कमजोर समझे है? ना है, कमजोर कहाँ बाटू तू? तबे त इंजन गरम होइ जात रहा। तू का भगोना सुआने पान बैठा, किनारे ना आ सकत है का तू? अरे हट जाता यही। गा हुआ कान क्या और जाना है ना, उ राखी बनवावे क्या है? अरे सढ़ुआ नहीं, हम राखी बनवाओ बेंसी। जल्दी बन्हा ले, चली चौराहा। का करे? अरे जा तू सब्जी के रेट ले। ए छोटकी सढ़ुआ समझाए ले का, नहीं तो भाई हम मंडी खोल के ही धई देब, हम बता देते ही। ले भैया। का हो जीजा? ये लड्डू लावे के रहन यार। का बा? का एमे चीनी ना डाले ही का? अरे चीनी पड़ी यहाँ, हम कहे रसगुल्ला उसगुल्ला होए। कहो साढ़ू के घरे बनवाया का? हाँ, हम हलवाई काम करते हैं ना, घरे बनाए ही। अरे वैसे लागत है ना। बता, बता। लड्डू ये कम ठीक लागत है जौन लाए है। तू तो ठीक है, हाँ, तो हाँ मिठाई ठीक है। अरे हम तो बर्फी लाए ही। बर्फी लाए हो तो जानत है जैसे लाए हो बर्फी। बर्फी, कलाकंद। कलाकंद नहीं बतावे भाई, सब लाया है। काहे इतना किचाहिन करत तू से यार? अरे यार, का बताई, जिंदगी हमारे इनका कभो न जमा है, न जमे साढ़ू साढ़ू के, जानता है कि नहीं? अरे तो ना जमे तो यार, जौन आटे अपने घरे घरे जिन जमाए ना, हियाँ आया तो कम से कम ठीक ठाक से रहा। सढ़ुआइन से जमत रही, तो बियाह कइ देहा। को मतलब सढ़ुआइन से जमत रही का? अरे। हाँ। अरे, अरे, कुछ नहीं, एक काम करे, दो राखी है ना, एक ही साढ़ू के बांध। काहे हमरे बांध दे? तू बनाई ले। हम काहे बनाई? बांध इनके। आया, बता, बता बहुत। पहले देखा, मिठाई लाए हैं, ताजा एकदम। हाँ। ई? ऐसे लागत है का होती है पे के बम फेंक दे रहा, छितराई गिरा है साथ। अरे शांत रहता, कान केतना तू सब किचाहिन करत रहत है। मिठाइयो खाबा जीजा? ना, मिठाई हम ना खाबे। चलो ठीक है। चला जाए घूमे टहरे कि जाई घरे? हम तो कहब रहा। भैया मिठाइया ले जाई, भाभी के दई दी कि अबे खाबे और धई दी? ना, ले जा, दे जा। अरे कोई ना खियाए, दू खिलाए, यही पगलान बाटे का है। ई ताजा है एकदम। बस, अब कुछ ना खाबो। अरे खाते नहीं तू। ले लो, मिक्स वेज है, खा ले पंचमेवा। अरे कभो देखे आए इस तरह मिठाई, वह बतासा खाए है घरे। हमका इस तरह मिठाई देखाऊ के नहीं है, समझे कि नहीं? ले ला, ये धई दे। कौनो चलो हो, चली घुमाए आई। मतलब कौनो तो हम हीरोइन यही कि कहो तो हमका घुमाओ चल बे। तो ठीक है, बैठा कुर्सी पे। बात ऐसे करता है। बैठा हो। अरे चौराहा ना चलबे का? चला। अरे तू उठबे? आओ चली। चला।